आओ रे, सुन। अम्मा। का बहिनी, का हो? ए अम्मा, हियाँ आओ, बताई। का बहिनी, बताओ। वही से सुनबे, हियाँ लगा बैठ। ए अम्मा, सोची था ना रे कि नीक का आज पहिने ओढ़े बाटी और ला दे दे रसगुल्ला सुखे भैया के मेहरारू का दइया, वैसे भेटाई आई। कवन रसगुल्ला बहिनी, वो जौन भैया ला रहे सजवा के? हाँ, हाँ, उहे रसगुल्लावा, वही में से दइ दे 12-13 ठो और। तो बहिनी, पटीदरवा इहे कहिहैं, हमरे यहाँ लड्डू दिहीं, उनके यहाँ रसगुल्ला। तोरे के का कोई? चलता है ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा भौजी, उनके जेठानी, इनके लोग लड्डू ये पाई के खुश रही। और जनता है सुखे भैया का मेहरारू तनिक भर वीआईपी हैं, तब अपन वीआईपी मिठाइयो लिहे जाई। बहिनी, वो वाली होई कि दुई मेर की ही। अब तोरे के तो कितना डेरा ले रही है, के मन से पूछा जात कि तोरे यहाँ लड्डू आ रहा, हमरे यहाँ रसगुल्ला। कहत है अम्मा, अगर भौजी उजी कहबो करिहैं कि उनके यहाँ रसगुल्ला दियो, हमरे यहाँ लड्डू, तो कहि देबा कि उनके केहू का लड्डू पसंद ना है, तो का करी, मजबूरी में देख परा। हाँ, तो बहिनी, ऐसे कहि दिया। तब और का, तब और ही जानत है, ऐसे तो कहबे करब। बातें कही था ना अम्मा कि इतना बढ़िया पहिने वहिने है तो चली जाई, देखी ले का करक है। अरे अम्मा, जानत है जैसे मनई रहा वैसे करे के चाही रे, जब वीआईपी ही तो ऐसे वही तरीके से मिठाइयो देवे के चाही। अब भौजी ओजी का कौन, भेली दे दो तो खुश रहिहैं, लड्डू दे दो तो खुश रहिहैं, बतासा दे दो तो खुश रहिहैं, खुरमा बुनिया दे दो तो खुश रहिहैं। ये लोग के लिए है मिठाई हुए। माई, कपड़ा हमरे ऊपर नीक लागत है? हाँ बहिनी, तोहरे ऊपर कुल कपड़ा नीक लागत है। मने पहिले कुल में सुंदर लागल। हाँ, हाँ, अपने कनवा के काना नाई कह, तोर बिटिया होई ना तो तोका तो नीक लगबे करब। ये अब का पूछे खाब, तो हमार दू मनवा बाऊ कमाई हर महीने पाई 40,000, हम करती तो लेबे करी नीक नीक। फिर तो ये अम्मा, तब तक कह दी जब तक बियाहवा नाई भा है, ओकरे बाद का पता कैसन मेहरारू पाई जा, रुआ का कि ना दियो अपने बहिनी एक ढो ढो दिया था कुल। बहिनी, सही बात कहती, कौन पता कैसन रहा है। जानत है रे अम्मा, अब सुखे भैया के मेहरारू से झूठ बोल दिया, कह देब हमार दू मनवा ला रहा बम्बई से जब कमात रहा। काहे झूठ बोलबू बहिनी? काहे? कम से कम जाने तो कि इनका भाई लायक रहा। आई तो तै नाई जानते, मेहरारून के बड़ा दिमाग होता है, यह सोचिहैं कि भुर्रा के नाते इनका भाई पढ़ के बन गए। जौने सब जाना है कि पहले से लायक रहा लड़कवा। कहाँ लिए रहे बहिनी समीज सलवारवा? ये एका डोना दिहे रही। अरे डोना जब अपने देहरादून से आवत रही तो एक सेट हम्मा का दिहे लिहे आए रही। यह तो कहिला अम्मा कि डोना के दिला में दर्द है, उनके दया वया कुल है। हऊ जौन मीठ बोलनी बा, आज तक कटू फूटी कौड़ी नाई दिहिस। और जब चले लागे तो कहती, "दीदी फोन लगाइएगा, दीदी फोन लगाइएगा।" अम्मा, जुतियो नीक लागत हमरे गोड़वा में कि रे? हाँ बहिनी, जुतिया गोड़वा तोरे एकदम फिट है। अच्छा अम्मा, ई बताई कि जौन क्रीमिया सैतिया लगाई थो सूट करत है, तनिको गोरहर लागित है? ये हम एक दिन सोचत रहन बहिनी, ये क्रीमिया तनी बस साफ लागत हो। हाँ तो अम्मा, अब इहे लगावा करब। अपन ये क्रीम का राज केहू को नाई बताई। जब केहू पूछी कि बहुत गोरहराती बाटी, थोड़े साफ देखाती, तो बताई नाई केहू का रे, अम्मा, नाई जानते क्रीमियो नजर आई जात रे, जो केहू से बताई दियो। ए बहिनी, क्रीमियो नजर आत है? भत्तोरी का तो एकदम बौरही बाटे का रे अम्मा, काहे नहीं क्रीम नजर आत? पर लगाई ली और गोरहरात चली जाई तो क्या नहीं पूछी कि बहिनी कवन क्रीम लगावत है, तनी गोरहर लागत ही। बस जान ले कि जैसे नाव बताइबे तैसे नजर आई हो। तो तनी भर सफा नहीं और भूत होई जाब। अरे तो समझ में नहीं आवत है, तनी गोरहर रहे तो हम कैसे करिया होई गए कि हमरे दू मनवा हमसे साफ बाय। बहिनी, जे लड़के तनियर हो तो कम जरूरी है कुल गोरहर रहा? हमें तो लागत है अम्मा, जब हम तोरे पेटे में रहन त बीन बीन फरियन खात रही होबे बगिया में से। हाँ, तब तो करिया है। बाकी तो चलो तो का करिया है, मुँहा का फेस कटिंगिया तो अच्छा है नहीं अम्मा? बहिनी, तहार गढ़निया बहुत नीक है, गढ़नी तहार साँचा से ढारा है। हाँ, बोलिस मन के ऊपर से, अपन औलाद सबका नीक लागल है। साँचा से ढारा है, साँचा से नाई ढारा है, बाकी तो ई है कि हाँ, मने एकदम बेकारो नाई है। अरे अम्मा, जानत है, अब देखे आज कितना कमेंट हमार भैया लोग बहिनी लोग करिहैं कि जिगर छल्ला दीदी बड़ी सुंदर लग रही हो, बड़ी स्मार्ट लग रही हो। यही लोग के नाते तो बिटकवा मारुआ जाइत है। तब का बहिनी, तुम्हें इतना समय मानत है, तो अइबू काहे नहीं वीडियो में? अम्मा, ला झट से रसगुल्ला ले जाई, सुखे भैया मेहरारू दई आई रे। थे अम्मा, जा तो खूब भौकाल बनाई, बड़ाई कर, चाहे जौन हुए। आई नबियली दुल्हन से भौकाल मारत बड़ा मजा आवाला। अम्मा, झट से लावत है। ठीक है बहिनी, जाइत है, एक ठो प्लेट में लई आइत है। हाँ, तू प्लेटे में लई आई, हर से तोपी के लई जब उनके घर उघार देबे। हाँ, नहीं तो नजरा जरा रही माँ। जल्दी कर रे अम्मा, नहीं तो कामे में फंसी जाइहैं तो फिर ज्यादा बतुआबो नहीं करिहैं। ए ठौरा रसगुल्ला लई आई बहिनी? अरे 12-13 पीस और कितना? अब कुल थोड़ा उठाई के धई दिए नहीं। ठीक है बहिनी, लाइत है। हाँ, जा, जा, जा अम्मा। ये मोरी मैया, ई फैशन देखो। अरे भाभी, सुखिया भैया नहीं है का? खात नहीं है बहिनी, लागत है कहूँ गा, हमन का यह काम है खाली घूमा। जइबो करी बहिनी तो आज लोअर टी शर्ट पहिने है। अरे तो का भाई सा लोअर और टी शर्ट हमहू पहिनी था अपने यहाँ। अरे पहिनही करती बना है तो ते पहिनी नहीं। इसे हमहू कट्टी वट्टी पहिनी थे, सील बेलसवा आस्तिनिया। सील बेलसवा आस्तिनिया बड़ा आराम देत है। अच्छा, अपने ससुराल में पहिने थी वहाँ? हाँ, हाँ, वहीं पहिनी था। बैठ जाओ भाभी, कब तक खड़ी रहबू? बच्ची बैठले रहन, अभी तक कपड़ा सिलत रहन सिलाई मशीनिया पर। ऐसे खड़ी रहब थोरे का आराम रही। अरे नंदी हो, थोरे तोहरे सामने खड़िए रहब त का होई गए? ई तो हइये, हमरो लोग अपने ससुरे जब जाइत हई, तो केहू आवत थी जे बड़ी बड़कवा रहत थी, तो या तो अन्हे कुर्सी दिया ऊपर बैठी हैं, खटिया बैठी हैं, बेड पर बैठी हैं, अपना हमरे लोग नीचे बैठब। कबो कबो ऐसन हो जाता कि केहू बैठा रहता तो जैसे अपना खड़ी हो, वैसे खड़ी रहित है। बहुत खुशी का बात है बच्ची, दुमन पास होई गए, सुनन तो हमार तो दिल गदगद होई गए। अरे भाभी, नहीं जानती हूँ, अरे 6-7 कुंटल लड्डू बंटवाई गा है। सुनन है बहिनी, सुनन है, तोहरे भैया कहत रहे। ये ऐसन तैसन लड्डू ना, एकदम वीआईपी लड्डू। नजर न लगे, बड़ी स्मार्ट लागत हो बहिनी आज। बोल लियो भाभी, हरदम लागी थे, कहीं आ जाए। कपड़वा जानत हो भाभी, हमरे धुम्मन ला रहे जब बम्बई में रहत रहे। 2400 का सूट हुआ भाभी, लेकिन तो अब जो गाँव का मेहरारू देख लिए तो ये कहिए हैं 700-800 का होई। देखही में लागत है बच्ची महंगा सूट होए। हाँ तो है। अरे भाभी, कौनो खुशखबरी उबरी सुनाओ कि ऐसे रहबो दोनों परानी अकेला? अपने भैया से कहो। बोल लियो तो हम चली भैया से कही। जाओ भाभी, कौन मेर मनई हो तू? तो सुखे भैया वैसे सोझ हैं बेचारू, हम कह दी तो और खिसिया जाए। अरे अच्छा, अभी 2-4 साल रुक के। के जाने और बुढ़ाई जा सुखे भैया। ये भाभी, अरे आई रसगुल्ला हटाई दियो, नहीं तो केउ जनी आए पर ये कहिए कि हमरे लोग के यहाँ लड्डू दे दी है ना रसगुल्ला। ओह भाभी, चश्मा में हरदम लगाए रहलू का? बच्ची, चश्मा के तो शुरू से बड़ी शौकीन रहन, छोटइये से। ओकरे बाद मा अइसन दिक्कत होइ गई कि माइग्रेन हुमसिया है, तो डॉक्टर हरदम बताए हैं कि चश्मा लगाए रहा करो, अखिया देखाए ना। अच्छा। हाँ बहिनी। ठीक है भाभी, तो ला प्लेटवा हमार खाली कइ दो, चली ना, इहे कहबू बैठी गई, सूतो बैठे ना मिली आज लागत है। नहीं बच्ची, सूते बैठे कौन बात है, रोजे तो सूती बैठी है। एक देर रुको, चाय वाय बनाई, चाय वाय पी लो तब जावा जाई आप। आज रहे दो भाभी, चाय वाय फिर दूसरे घरी कहियो आए तब पियायो। कई दिमागवा निमकी पर पहुंची गए, भिनहवे से घरे ना आए, घूमत बा मुनमुनावन मनवक लगे। ज्वाइन करीन बच्ची भैया स्कूलवा? ही नाई भाभी, अभी काउंसलिंग होई, तो जब काउंसलिंग होई तो वही मा पता चल जाई कि कौने जिला का स्कूल मिला है। सुना था आसे पास के जिला मिली। अच्छा, काउंसलिंग होई? हाँ, काउंसलिंग पहले हुआ था तब पता चला था कौन स्कूल मिला। हाँ, तो जान लो भौजी, कुल मिला के हो काउंसलिंगिया बजाए बा, जैसे काउंसलिंग होइ जाए तैसे पता चल जाए कि कौन स्कूल मिला। भाभी चले दो हमें ना, तो फिर अइबा बाद मा, हमार सारा दिमाग घूम फिर के वही निमकी में लाग है। अच्छा चलो बच्ची, लेकिन आयो जरूर, हम इंतजार करब तहार। हाँ हाँ भाभी, आइब काहे ना, अब तो घूम घुमा यहीं रही थे जब से चौराहा घर बना।